का बताई बहिनी, 9-10 बजे इतना तेज घाम होएला, पूछा ना। गएन आलू खोदे, और 1-2 घंटा का खोदेन, इतना तेज घाम भा, भाग आएन घरे हम। मरे जाए, इतना तपत है बहिनी, आगे कितना तपे। सही कहत ही बहिनी, हमरे तो आलू आलू खोदत हाफा छूट गा। का बताई बहिनी, प्यास बड़ी जोर लागी है, जाई एका रखी जल्दी से और पानी वानी पी। जाई बहिनी घर में रखे आई, नहीं तो यहीं रख दिए तो केहू लइके जाबो ना कहे कि का लावा लइ जाई रख दी खेते में गए। लावा एका जीजी लाए हैं, तेका लावा रखिन दी। सब हमरे घरे में केहू के जनात ना है कि केहू बहिरे गा है, दाना पानी भेजाए दी, अब आई गत खाना पानी दे दी, पूछ ली। आवा जाई बहिनी, पहले रखे आई घरा में। बहिनी, इनका महारानी के देखा, इनका ही जौन सैता पड़ गया एकदम से। बतावा, हम सुबेरे गई हुई खेते में आलू खोदे, आलू खोद के आवत है, आ ये मजे में सोवत यहाँ घरे परी परी बनाई खाए के नीक नीक। छोटका, हे छोटका, का मर गया है का? छोटकी, हे छोटकी। आवा है जीजी। तू का यही जौन सौता पड़ गया, रतिया रात जगा करे रहू का? इनका देखा, बनाइन खाइन यही घर में सोई गई, जब देखा सब सौतिन रही है। का बताई दीदी, सुबेरे जुटी रहन, करत करत थक गए रहन, थोड़ा गोड़े गोड़े में मूड़ पिराए लाग है, फिर आइ के लेट गएन। कहन लावा आराम कइली, बस आँख लग गए। रोज एक ना एक बहाना निकाले रहत हो, कभो पेटे में पिराता है, कभो मूड़ पिराता है, कभो गोड़ पिराता है, बस तहार पिराते रहा सब कुछ। उठा लिया, आलू ले जा घर में पुरे कावा, हमरे घाम लागा है, हम लेवे जाब ना, बताए दिया थई। अरे जीजी, एक टोकरा आलू बा, हमसे लेवे जात ना बने, ले जाती धै तू। ओ हमार कमर में मुचुक गए कटई वटई तो मोटा आठिया है। का तू ही एक ठी मनइया है? और दुनिया मनई ना आया है जौन तहर गटई मुचुक जाए। लिया ज्यादा छछंद हमें न बताओ, लइके जा, रख के आवा, लइके हम गरवा थई खड़ी भई। लावा जीजी लावा, लइके जाई हम, रखा हमरे मुड़वा। अरे माई रे माई, इतना वजन बा, जैसे लागत है गटइया टूट जाए। गटइया टूट जाए जीजी। गटइया ना तार हथवा मुँह टूट जाए। घर में ले जा बढ़िया से और फैलाए दिहू, इनाइक तार ऊपर लाद दी सारा। अरे भौजी, ई का करती है? अब ही का आवत है, खेते बाड़ी देखान ना पड़ा, आ ये वाला के महारानी सोवत रही। बतावा भौजी, तू इतना वजन उठाए दी उनके मूड़े पर, अबहीं दवाई चलत है, डॉक्टर मना करे बा कि वजन वजन चीज ना उठाइहैं, आलू आलू लाद दिहू, ओकरे बाद कहत या लइ जा फैलाए आवा। बतावा भौजी, कोनो दिक्कत परेशानी होइ जाए तो हमें तो झेले के पड़े, के झेले हैं? अरे देवर बाबू, कुछ ना हुए, देखा था हमरे सामने इतना ढोए, धान, गेहूं, आलू सब खेते से लाए लाए ढोए ढोए, देखा था देह मजबूत होइ गए हैं। अब तो कहा था कि वो गटइया मुचुक जाए। लावा मलकिन, लावा दिया, हम जाई रख आई, भौजी से बहस करे तो बेकारे बा। ले लिया, ले लिया, नहीं फुलवा रानी एकदम कुम्हला आई जाए, चली जाई है तो, थोड़ी दूर चल जाई है तो। अरे भौजी, तय काहे उल्टा हमेशा बोलत रहा थी? हम ही ले जाए के रखिया, अब तो का होई जाए? तुम्हें कौन दिक्कत या है? देखत या एक टोकरा आलू बाटे, अब कहूँ ले जात फिसलत घूंघट काढ़े हैं, गिर उर जाए तो भोगे हैं। हाँ, इहे घरइन में बैठ के झाड़ू, पोछा, बर्तन इहे कुल करा करा। कनहा वहाँ करा, कपड़ा लत्ता धोवा करा। जा करा, वही घरइन में बने खवाए दे दिया करा, खाए लिया करा। अरे भौजी, काहे इतना अनाप शनाप सोचा थी, बोला थी उल्टा? और का बोलिया? जितना मनई काम करे, उतने फुर्त रहे, उतने ठीक ठाक रहे। जितने लुलु लुलु करे रहा, उतने परेशानी हुए। बस भौजी बस, अपन मुंह बंद करे रहा। हम लइ जात हई रख आऊ, लइ जात हई फैलावे, और तू जा, जा भौजी खाना वाना दिया खाए, इन खेते काम करे, अब वहीं का आवत यहाँ है। हमें लागत है बुखानी है, तब मैं चिल्लाती वहाँ। जा जीजी, हथवा गोड़वा धो, हम लाई थन खाना परस के। बतावा, हम गोड़ हाथ धोए हैं ना, वही खनवे ना इनके लाई। खनवा लावत यहाँ कि वहीं बैठ के सोवे लागियो। लाई गन जीजी, लावत है, आज बढ़िया बढ़िया आइटम बनाई तोहरी ताई। लिया जीजी, आज तोहरे मनपसंद के खाना बनाए है, देखा। लिया जीजी, और तोहरी ताई चूल्हा पर रोटी सेके है बढ़िया। देखा दिया कैसे फूलिया है। और छोटका लावा खाई हम, हमरे भूख लागी है। तनी ध्यान दे दिया करा, टाइम से सोवा जागा करा। अरे ये सोई गई है, खेते जगह बा, दाना पानी भेजबो नाई करियो। से करा जात है? नहीं जीजी, ऐसे तो नहीं करा जात, का बताई अब। तबीयत थोड़ा खराब लागत रही, फिर हम लेटे आराम करे और सोई गए। लावा हम खाई। लिया जीजी लिया खा, बुखान यहाँ वही। मलकिन, हे मलकिन, हम ई कहत रहे हम जात हई बजारे, और का लावे का है सामानवा बताई दिया। ई ले आई और तोरी ताई दवाइया ले आओ। जा अपन अपन काम कर, हम खाए ली। देखत यह बहिनी, हमार देवरान केतना बढ़िया बाटे। आयन इतना कुछ बोले, लेकिन एक जुबान बोलिस ना। आजकल के देखत है, एक एक देवरान आवत यहाँ, मुंह पटर पटर चले, तुमसे ज्यादा तो नहीं बोले लगी हैं। नम, नम, नम। बहुत बढ़िया खाना बनाया है, का बताई, इतना चिल्लायु दिहन का। का बताई बहिनी, लावा हम कहीं कहन गोबर ओबर फेंक। का बताई बहिनी, बड़की खेते ओते चली जात है, लेकिन छोटकी वही घरइन में घुसर घुसर पता नाई का करा करत। लावा अम्मा लावा, गोबरा भर दिया, हम फेंक आई। का तू फेंक बुआ? इतना चून होइगा, अब वही भैंसी के लगे से गोबर नाई हटा। ई नाई कि फेंक आई भर के। तोहरे कंडी ऊपर ही पात है सहूर बा। कहिया सिखबू? का सीख के आया है? अरे माई, त हरदम का चिल्ला करत हिस, हैं? कबो कहत हिस खाना नाई ढंग से बनाबा, रोटी नाई बनावे के सहूर है। वो कंडी ऊपर ही कचाहिन मचाए है। कंडिया का खाए के रहत है, वैसे थोप दिया उल्टा सीधा, और जलाए दिया तो राखिन तो बनत है। अरे जी, रहन दिया, अम्मा हुआँ बोल दीन तो का भा, का गलत थोड़ी ना बोलत यहाँ, सही न बोलत यहाँ, बोल दीन तो का भा, बोले दिया। बोलत हिन तो बर्दाश्त करे के सीखा ना। बतावा, तुहूँ तो केहू घर के बहिन बिटिया हुआ, ऐसे हमरे अम्मा के बोले कौन जरूरत है, ऐसे फालतू बोला करत हिन। अम्मा तू गोबरा बहरा, हम अब्बे आई थन फेंक देबे। तब तक हम पनिया ले चली, कंडिया पाथे का। बतावा, पहले हमार बेटवा एको जबान ना लड़ावत रहे, जब से इनके सबके मेहर आई के तब से देखा। बतावा बहिनी, सवाल वही वाली करा थे, पाल पोस के हम बड़ा करन। चार दिन से वही आई गई तो माई होई गई और हम बेकार होई गए। बतावा, संझा 4 बजत यहाँ, लेकिन एको जनी घरे महा से निकली ना कि बहरे खेते बारी चली। अरे दोनों जनी उठत जाबू कि ना? तोरे दुई जनी केतना नींद लाग बा। का बा अम्मा? हम घास कोयर लावे ना जाबे, जा जा लइके आवत जा, हमार करिहा पिरात है। अम्मा तू काहे परेशान होत या, हम जाब घास